बहुत अच्छी बकरी लाए रहेन, इतना बड़ा बच्चा रहा। दूसर बकरी के दूध पियाए के तब इनका हम इतना बड़ा किहेन है। अब एकाध महीना बचा रहा बच्चा दिए का, अचानक पका चावल खाए लिहीं, मर गई। बहुत टेंशन में है हमें। भैया, वीडियो के माध्यम से बतावे चाहत ही कि पका चावल से बहुत दूर रख्या, कच्चा चावल से बहुत दूर रख्या। ई खाए लिहिस, पता ना पाएन है, बना चावल रखा रहा घरे, ऊपर रखे का मलकिन हमार भूल गई ही। खाए लिही, पेट ओट एकदम फूल ही आया है का। देखा भैया, बहुत अच्छी बच्चा लाए रहेन, छोटा से, छोटा छोटा कान रहा, बकरी रही, बच्चा रहा। या चला।